घबराए मोरा मनवा ना लागे राजा, घबराए मोरा मनवा ना लागे राजा, घूमे बिना मनवा ना लागे राजा। सासु बिना लागे, ससुर बिना लागे, सासु बिना लागे, ससुर बिना लागे, देवर बिना मनवा ना लागे राजा, देवर बिना मनवा ना लागे राजा, घूमे बिना मनवा ना लागे राजा, घूमे बिना मनवा ना लागे राजा। अरे भौजी, का होत जात बा? अरे देवर जी, आइ गयो बरतिया से? हाँ भौजी, आइ गए। आओ, आओ, बैठा देवर जी। अच्छा, ई बताओ, कुल निबुक गए रहा ना नीक नीक? कुल होइ गए ना अच्छे से बियाह हुआ? अरे भौजी, हम तोहसे का बताई, हमरे कहत हँसी लागत है। का होइ गए देवर जी कि तोरे कहत हँसी लागत है? अरे भौजी, राती त जानो नीके नीक निबुक गए, जयमाल परि गए, बियाह होइ गए। अच्छा, सुबियरे खिचड़ी खाए के बा भौजी, त सुखे मांग लिहिन बुलेट। बुलेट? हाँ भौजी, बुलेट। हमारे गुस्सा के खिचड़िया नाई खात रहीन। हाँ, कचाहिन के रहीन। अच्छा, कचाहिन कइ के बुलेट पाइन ही? अरे भौजी, सुनो तो, इतना गुस्सान रहीन, खिचड़ी नाई खात रहीन। कहत रहीन, "जौती हमें बुलेट नाई मिल जाई, तौती हम नाई खाब खिचड़ी।" हाँ, केहू नाई खात रहा, पूरा बराती रिसियान रहा। ओकरे बाद में दुल्हनिया के जौन भैवा रहा, निकाले सुअटा। ओकरे बाद दी दुई ठो बजाई सुखे का, फड्ड फड्ड। ओकरे बाद में जौन भय तौन भौजी, काव बताई तोहसे। अच्छा भैया, का भय? अरे भौजी, सुखे खिचड़िया का पतैया खाए। हाँ, ओकरे बाद में जल्दी जल्दी दुल्हन विदा कराइन, अब आवत हिन रास्ता में लइका। ओकरे बाद में कुछ मांगे के उनका हिम्मत नाई परा, कुछ ना हिम्मत परा। वही लागे पतली गली से मेहरारू लइके भए फरार बराती में की। ना हँसी लागे कि काव बताई। हम तो भैया खिचड़िया खाए ना बैठे, हम जानत रहन कुछ ना कुछ नौटंकी जरूर है हुई। जाओ हमार दादा, मारिन बेइज्जती करा दिन सुखे भैया। ये सुनना नाई करे के चाही। अरे भाई, जौन चाहत रहा तौन पहिले से तय तमाम कई लिया करा। का करे के जाए के दुआरी पे कचाहिन करे? हैं? मारो बेइज्जतिया हुआ था, जानो पैबो ना करिन। मेरा कौन फायदा है? आ भैया, जौन चाहत रहा पहिले से तय तमाम कई लिया करा। उन्हें सब व्यवस्था करे रहतिन। ऐसा नाई करे के चाही कि दुआरी पे जाए के करकच मचावे के चाही। अरे केहू बहन बिटिया हुए, जेकरा जरूरी आती जौन तौन देबे करी, ऐसन बात नाई है, लेकिन जौन करिस तौन भैया नीका ही करिस। हम तो बहुत खुश होई गए सुन के, हमरे हँसी लागत है। उछिन्न गाड़ू, तो यहाँ बैठ के पंचायत करत हौ, और हम तुम्हें अगुवरी था। अरे वो भौजी पूछे लागी कि बरतिया में का का बा, तो हम बैठ के बतावे लागे। मीडिया वाला भाव, जौन हर बार खबर पहुँचावा था। चला उठा, कल्ले से बर्तन माजो, अपना वहाँ निकल गई बराते, और यहाँ हमें खाना बनावे पड़ा। अपना तो वहाँ दाबे हुआ चाट चाउमीन फुल्की, और यहाँ कचाहिन होइ गए हमार, खाना पानी बनान, बर्तन निकरा कालिस पड़ा है। हाँ, सोची त धुआई कि ना धुआई। अब तुम्हें अगोरत रहन कि आओ तब धुओ, ओकरे बाद में तब कुछ बनाई। हाँ, तब खाई, भूख लागे हमरे बड़ा जुअर का है। अपना तो भरा हुआ ही ढीरा। अरे भाई, बारातिन गए रहो, अब तूरे हुआ मुक्त काई। आ चला, माजो जल्दी से, हम कुछ बनाई के खाई, बड़ा जोर के हमरे भूख लाग है। अन्ना ही काई। अरे बहिनी, बनैबू खवैबू नहीं तो का तू गौवा वाले यहाँ खवावे बनावे? हे मोटका जीजी, ज्यादा बोली भर ना, ई हमरे मर्दे के बीच के बात बाटे, तुम्हें पड़े के जरूरत नहीं है। जन हरदम हमरे मर्दे के बैठाए के बतलात रहा थियू, न जाने का सिखावत थियू। अरे बहिनी, कुछ सोचा समझती कि का बोली था? तू तो एकदम जहरे बोला थी बहिनी, जहरे। का जहर बोली था? एकदम सही कही तो बाटे। हरदम चौबीसों घंटा तो लाग रहा थी हमरे मर्दे से। हैं? हमार मर्दा ई मेर नहीं रहा। जब से तारे साथे बैठे लाग है, तब से कहाँ कौनी मेर का होई जात बाटे। अरे चुपाई मारबू, जौन उल्टा सीधा बक्का थियू। हमसे तो जबान लड़ाईबे, हमसे? ले। अरे दादा, अरे दादा, अरे मोर, अरे मोर, ई तो सब देखो, ई देखो मर्दे का मारा थी, मर्द मरनी। ए मट्टी, तोरा काहे मिर्ची लागत है रे? हमार मन से चाहे मारी चाहे कूटी। अब का मुँह बनाए बैठा हो? चल तो नहीं बर्तन में मजता, नहीं पकड़ रह जाई। इतना हवा चला था। चली थे, चली थे। अब हमार मन हटी गा है, जा बर्तन माजा, अब बाहर एक पड़ा, बाहर लिया जाओ, चूल बार के कुछ बना डालो, हमरे बड़ा जोर के भूख लाग है, अब हमार मन हट गा है, है नहीं का, सुबियरे से लखी तक अब आवत होइया, अब आवत होइया, हो देखो यहाँ है दोपहरिया तक जरूर पूते, 12 बजे, मने हमारी देह में दशा सुखा जाई कि नहीं खाए पिए बिना, आ ये हमारे बारे में सोचत ना है, हमारी पूरा खूबसूरती झड़ जाता बाटे, हैं? हाली हाली चला, फटाफट उठाओ, चला जल्दी से बनाओ, हमरे जोर के भूख लाग है। अरे रे मोरी मैया रे दादा रे दादा, ऐसन तो हम दुनिया में नहीं देखे हुआ कि अपने मर्दे से काम कराओ, बर्तन मजवाओ, खाना बनवाओ। शरम नाहीं लागत है दादा। हाँ, हाँ, तोहरे तो बड़ा शरम बाटे कि दूसरे के मर्द के लइके बैठ के छपक के बतुआओ, सिखाओ, पढ़ाओ। आई नहीं लइ जाते अपने मर्द का, नोखी तोरे एक ठो मर्द बा, हमरे इनका तो मर्द हइये नाहीं है। जा, जा कोठरी में बंद कइले, निकले ना दिहे अपने मर्द का, केहू से लगे बोले बतुआए ना दिहे। जा लइके जा, जा डाल अपने ढीरा में, जा। हाँ, हाँ, मर्द है, लेकिन नाम भरे का, न काम का, न काज का, खाए के हराम का। कब्बो तो हम नाहीं देखेन कि दोनों जने में पटरी भय हुए, बैठ के बढ़िया से बोले बतुआने हुए, हम तो नाहीं देखेन, दादा। अरे दादा, अरे दादा, अब होई बीता महाभारत। हाँ, अब इन्हरे ऐसे बजी है दादा, हम तो जाए के बाटे। एक तो मार दी जी, हमार आँख नाहीं खुलत है रे दादा, वही बर्तन हम माजे के बाटे। ऐसा मेहरारू मिल गई कि जिंदगी तबाह होइ गई। का करी, का ना करी, कुछ समझ में नाहीं आवत है। पहले चलो फलाने बर्तन माजो, तब कौनो बात। चलो, निबुक लियो यहाँ से, चलो। अरे का बा जीजी, काहे तोहरे सब इतना बाजत है यो? हमरे घर तक सुनात बा। देखे, देखे, देखने में देख ले, है जौन मिर्चिया बाटी, का कहती कि हरदम हमरे मर्दे का लइके चपक के तू बतलात ही हो। अरे जा हमारे ललका जीजी, अगर तोहर मनसेधू केहू से बोल ले तो तू ओकरे ऊपर लंछन में लगाई देत ही। अरे जैसा अपना ही तैसा सबका जानत ही, अपना जुल्फी काटे, हीरोइन बन के उल्टा पल्ला झारे, देखत हिउ, मेकअप सेकअप कइके लाली लिपस्टिक लगाए के पूरे गांव में टहरल्ला मारत ही, तब अपने के नाई कहिए, आ दूसरे के पहिले कहे चल दी है, भतार काटौ नहीं काए। ए, गारी दिहु भर ना, जौन काढ़े हो ना मंगिया, वो नोच के मारब। आ तोहरे कमाए के ना, तोहरे मर्दे के कमाए के ई लिपस्टिक लागत है, ई हमरे मर्दे के कमाए के लागत है। तो निहारे के तो कोशिश ना करियो, नहीं बताई देत है, हमरे सब्र के इम्तिहान ना लियो। अगर उल्टा सीधा कहबू ना, तो ये पर दमक दिया बा। हम्मे दमकबे, हम्मे बड़की जीजी का, तो तनी दमक के दिया, देख दमक के, तब हम देख, हम तोरे पर के दमकी था। भैया दमकब का हुआ? हम तो पहली बार सुनी था, आप लोग सुने हुआ बा तो कमेंट करके जरूर बतायो। उल्टा पल्ला साड़ी पहिर के चली था, अपने मर्दे के कमाई चली था, तोर काहे छाती फाटा था रे मोटकी? हमार काहे छाती फाटी टिटराहा, वही मनसेधू कमाई खाथी और वही मनसेधू कमाई उड़ाथी। बेचारा कमाए कमाए दे तू उड़ाओ, और वही से तू बर्तन मजाओ, तू खाना पानी बनवावत ही, वही के जारत मारत ही। बाहरो करे बेचारा, घरहू करे, और तू आराम से पलरा लइके परी रहो, हाँ, अपन खूबसूरती बनाओ, खूबसूरती, ऐसन खूबसूरती पे आग लागी जाए। बताओ बहिनी, अबही ये हमार दौरा आए बाटे बरतिया से, थका माना बेचारा, और ये काली से बर्तन बिटुअरे धरी ही, और का अगुआरत रही कि आई त माजी त बनाए के हमें दियई। बताओ ले हाल, इनका ये शरम नाई लाग दादा, चुल्लू भरे पानी में बुड़ के नाई मरी, टिटिराहा। यतने दौरा पे दया लागत है तो जाओ अपने ही माज धोए के बनाई डारा। हाँ, हाँ, हम बनाई देई थे, अब तू खाई लियो चारों अंगुरी डाल के टिर्राहा। हाँ, तो हमार मर्द हुआ, चाहे हमसे मजुआई, चाहे धोआई, और तोहार छाती नाई फाटे के चाही, या जानी लियो। बहुत दुनिया में मेहरारू देखेन, लेकिन तोहरे दुनिया में कहूँ हम मेहरारू नाई देखेन। ऐसन मेहरारून का तो चुल्लू भरे पानी में डूब के धस के मरी जाए चाही। कुल जौन शरम हया गया, कुल धोए धाए पी लिए ही। बड़ा बेचारा बेचारा करत हियो। अरे हमार मर्द हुआ, चाहे हमसे झाड़ू लगवाई, पोछा लगवाई, खाना बनवाई, बर्तन मजवाई, कपड़ा अपन छटवाई, तोसे कौन मतलब रे मोटकी? ते का हुओ? किया हुआ ते? हमरन का किया हुओ? क्या हो रे मोटकी? बोल, बोल। पही पकड़ के झटवना उठा पटक देती रहा, तब जान लियो कि किया हुआ ई हम। जौन रे रे करत हियो। अब कुल रे रे निकाल लिया यहीं अब पाई। अब यहीं दबुआ दिया पकड़ के। छुई के देख रे मटकी, त देख तो हम का हाल करी थे। तो हमें कमजोर बूझे है, कमजोर बूझे के गलती तो केहू भर ना। ई कहावतिया ना सुने ही का कि मोट देख के भागेव ना, पातर देख के लागेव ना। हाँ, तो कहावतिया आज हम सच कह दे थे। छुई के देख, छुई के देख, तब देख तो हम का हाल करी थे। छुई, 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 छुई। अरे जीजी, ये तो ना छुआसी भाई, तो हम तो कही तो छुई दिया, छुई दे जीजी, छुई दिया। ए कावरिया घुघटारी, ते का खुसुर पुसुर करे कनवा में केहे बाटे? तहू लागत है कुछ पवैया है, पवैया है, तीन आते आए बिचौम बाजी है ताए। मोटकी, ए भैंसिया, भैंसिया रे, खाए नहीं चार दाई, चार दाई खाए के पचाए ले, जा, जा, पलरी जा कहूँ, जा, कहूँ खटिया के बिछा हुई पलरी जा, जा, और मटाई जाबे, जा, हथिन नन्ननवा, और जा, हाथिया सोई जा। या न कह सबका इतना हिम्मत बाटे जौन हमसे लगिए बजिए। एक दहाड़ में तनका सबका सट्टी पुट्टी गुल्ला खाई गाय। अरे माई हो, छोटा हीच लीस मोटकी भतार काटी। तो हम्मे कमजोर समझे के गलती कई दिया हम्मे। ते नाई जानते कि ई दहिया फूल नहा नाई बाटे। ई दहिया ठुस बा ठुस, ई खाए खाए दहिया हम बनाए बाटे। भतार काटो नहीं का, तोहर नानी महतारी ना याद दवा दिया ना, तो हमरा नाम बड़की जिज्जी नाई। अरे हमारे माई हाउ, अरे हमार दादा हो, बहुत पिरात बा मुड़वा। अरे दादा रे दादा, बहुत पिरात बा, छोड़ा मटकी, छोड़, छोड़ हमार मुड़वा, छोड़। अरे बाप रे बाप, अरे हमारे माई रे, बचाई गढ़ू हई तो गढ़ू हई। हाँ। ए बताओ, हमें उल्टा सीधा ते कहबे, कहबे उल्टा सीधा बोल, बोल कहबे। अरे बड़की जीजी छोड़ दे, हमें माफ कर दे, माफ कर दे, ऐसन गलती हमसे कब्बो नाई होई दादा, माफ कर दे रे दादा, ये हमें, ये बड़े जने, बड़े जने हमें बचा लियो, बचा लियो बड़े जने, हमें मार डारती मटकी, मार डारती। मटकी कहबे हमें, फिर से मटकी कहबे, मटकी बनाइबे। नहीं जीजी, माफ कर दो, माफ कर दो, हम कब्बो नहीं कहब, भला बुरा कब्बो नहीं उल्टा सीधा कहब, माफ कर दो जीजी, माफ कर दो। हे, हे मटकी, हे, छोड़, छोड़ ओका, छोड़, काहे मारे कूटे डारत है रे ते? हे मटकी, हे, हे, हे। आई जा, आई जा, तू तारे गिरी करे। आओ, आओ, तू कुछ प्रसाद दे दे, आओ, आओ। ऐसा कही तो छोड़ देव लास्ट बार, अगर हमार बात नहीं मानियो ना, तो भगाई देबे घर से, ना ओका छोड़ देव। हाँ, उ अलगे होइ गई तो का काहे मारे कूचत हूँ? आय, तोर कौन हक बाटा करे ऊपर हाथ उठावे काई? ठीक बा, एकरे ऊपर ना हाथ उठावे का, कहे तो तोहरे ऊपर तो हक बाटे, तू जा तो तू ही दे दी थे एक संतिया। अरे बाप रे बाप, चला जीजी हमें, जाए दे हमें, जाए दे। अरे दादा रे दादा, हमार मनसेधुआ बुलावत बाटे, जाए दो, जाए दो, हमें बर्तन माजे बाटे, हमें झाड़ू लगावे बाटे, हमें कुछ बनाए के खाए बाटे, छोड़ दे, छोड़ दे हमें जीजी, छोड़ दे। हाँ, तो आज से याद रखियो, अगर हमरे देवरू से कुछ कराई लिहियो ना, तो तार खैर नाई। कि ऐसन हुमकब ना कि कांच दीदा कुल डरिया जाए। यह शुक्र मनाओ कि तोहरे ऊपर ना कूदेन हाथी बन के। अगर हाथी बन के कूदे होते ना, तो तोहर का बताई का होई गए होत, सत्यानाश होई गए होत तोहर ई देह दशा काई। हाँ, ये जानो कि बहुत बचाए हैं। चली जा चुपाई मार के, जा बर्तन माजो और देउरी का भेजो, भेजो बाहर देउरी का। हमरे देउरी से काम कराती भतार काट। अतना साल होई गए हमरे बियाह के, आज तू आई हो। अतना साल से हम करत धरत रहेन, लेकिन एक ठो तिरिनिया नाई तरवावत रहेन अपने देउरू से, एक ठो गिलासवा नाई ठुआवत रहेन। आ तू भतार काटा बर्तन मजवावत हो, खाना बनवावत हो उनसे। हाँ? अरे जीजी, माफ कर दो, ऐसन गलती कबो नाई होई। हमार छोड़ दे जुल्फिया, जुल्फिया छोड़ दे ना, आगे बरवा फंस से उखड़ जाई जीजी। जीजी हो, हमार कुल ब्यूटी झर जाई, झर जाई जीजी, छोड़ दे, छोड़ दे जीजी, माफ कर दे, छोड़ दे, जाए दे जीजी, माफ करो, जाए दे, जाए दे। ले, त छोड़े। अरे हमारी मैया रे, दुई दाई पटकी से मटकी। ये दादी भाग जाई ना, फिर पकड़ लिया झटवा त का करा। सही कहा है बाबा, ई भैंसन से नाई भाजे चाही। ए दादी दादा, भाग ले, भाग ले ललकी भाग। ए दादा, हमहू भाग ले ना, अब मटकी हमरा इज्जत बनाई दे। कहाँ बाई बनवरिया दहिजरा पुता, रुक जाओ, उनसे निपटाए दियो। जौन हरदम तरफगिरी करत हवन वही कोरिया ना, ई नाई सोचती नी, टिटहा कौने मेर के बाटिन, उन्हें खून बहुत ज्यादा जरूरी रहा। भाग के बनवरिया, अरे तो मिलब नहीं सजवा भरे में, मिलब, मिलब तब बताई। भैया जीजी ऐसन मार पड़ा बना ललका जीजी के, तनहु का जनिए जिंदगी भर याद रखी है। हाँ तो सुधरू कहे भैया जीजी, कब तो से जबान नहीं लड़ावे की हिम्मत लागी वन है। सही कहा थी दखिना बहिनी, 6 महीना तक छुट्टी जानो मिली गए। अब इतना 6 महीना की हिम्मत नहीं पड़ी बने का, पता काटो नहीं का। अरे बड़की जीजी, ए दखिना जीजी, आ गई दुल्हनिया सुखे के, चलो, चलो परछनी परछक बाटे, बलावत बाटी सभे जनी। अरे हो देखो ध्यान है सुतरी के बहिनी, हम बलाए रही सुखे के महतारी, अही बाची गयन हम आई के, अब ले तो हमें पहुँचे के रहा उनका दुआरी पे। अरे जाओ जीजी, हमरा ध्यान सुतरी गए, उनके माई हमहू भेजे रही कि जाओ बड़की जीजी का बलाए लाओ, पाँच सुहागिन के काम लागी तो परछे में। चलो जीजी चलो ना, जल्दी चलो ना, लेट हो जाए, बे गुस्सा हो जाइए, हम इनके सहारे बैठी ही। ए दखिना बहिनी, तुहू आई के भुलाई गई दादा, पहले नहीं बतावे के रहा, हम वही मारकूच में फंस गए दादा। चलो चलो सब जनी जल्दी चलो ना, ये बस सही में गुस्सा जी है सुखे के माई, चलो। मइके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मइके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। सासू की जो तुम सेवा करोगी, सासू की जो तुम सेवा करोगी, तुम पाओगी माँ का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। तुम पाओगी माँ का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। ये मइके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मइके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ए बहिनी, इतना देर से अपने पतोहिया का खड़ियाई, हमार पतोहिया थक गए हुआई। अरे दादा, अरे दादा, बड़ी पतोहिया का मोहात है यू काकी। अरे अबही से खपड़ी पे ना चढ़ावा काकी, ने बदिया मझुआए देई। अरे बहिनी, कुल कहे वाली बात हुए, जब पतोहिया का हम माना तो काहे ना पतोहिया हमें मानी? अरे काकी सुने, सीधी सादी बूढ़ पाए के और खपड़ी पे बैठी जाती है इते। अरे बहिनी, कुल कहे दे जका कहे कहे, हम तो अपने पतोह के मानब जाना और हमरा पतोह हमें मानी जानी, ऐसन कौनो बात ना है बहिनी, प्यार देबा तो प्यार पाइबा। सही कहा थी हमारे जीजी, केहू का पागल कुत्ता नाई काटे है कि झूठे अपन रंग ढंग दिखाई दे। अरे अगवा से मनैया नाई कुछ कहिए ना, तो पछवा से कहू बोली ना। नाई। जब पतोहिया के सथवा नीक नीक रहिहैं, तो पतोहिया के एतना नाई जरूरत पड़ी कि सबसे टेढ़ टेढ़ बोली, सबके साथे गलत व्यवहार करी। तो कहा नाई है, अच्छे मनइन के साथे अच्छे मनई करत है, ऐसन कौनो बात नाई है। अच्छे कर्म करबो, अच्छे फल पइबो। अरे काकी, इसे अगवा देखे ना कि एक से मेहररुए आए बाटिन। अरे मनसेधू से मजवइहैं, धोवइहैं, खाना पानी बनवइहैं, अब बुढ़ियन से गोड़ दबवइहैं, मुखवा तेल लगवइहैं। अरे बहुत लोग का देखे ही, अरे बहुत लोग का। ये तो का भा काकी, एक दिन बुढ़िया मीज दे तो का होइ जाए? रोज तो 100 दिन हमरे करबे करा जाता है। आ काकी, कहूँ बुढ़िया मीज दे तो का छोटा होइ जाए? उ रही बूढ़ बूढ़े रहिहैं, पतोह पतोहे रहिहैं। ऐसन कौनो बात नाहीं है, प्यार दिए मनई प्यार पावत है, जानियो? नहीं, तोहरे सब बहस कइके नहीं मेरे पतोहिया के घमवाए देबो। अब तो वैसे इतना तेज के घाम है, जल्दी जल्दी बहिनी गौनवा या गाओ और ले चली अपने पतोहिया के घरा में दादा, ना हमारे पतोहिया के बीमार होइ जाई हमारे पतोहिया ठाड़े ठाड़े। अम्मा, लई चला दुलहिन के, नहीं सही में दुलहिन का तबीयत खराब होइ जाई। हाँ, वैसे रात भर सूती नाही, ई बियाहे वाहे के चक्कर में। चलो लइके अम्मा जल्दी जल्दी अपन परछावा लई चलो घर में हमरन का, लई चलो। अरे छिलियो रे।